अग्गा तहार माई आ रहे कि हमार माई आ रहे? हमार माई अग्गा आ रहे। अग्गा हमार माई आ रहे। अग्गा हमार माई आ रहे। अरे, अग्गा हमार माई आ रहे। बच्चा। ये तोर माई। तू जमीनी में से ना पाइबे। अम्मी, हे अम्मी, जौन पापा लइ आए हैं दूसर मेहररुए, तो ओकर लड़कियों बच्चों खियाए जी, ओकर चलो फेंक देवा जाए। और का, ओकर रखी जाए? हाँ, ओकर जिन रखे। और रंडी के भगावे ऐसे, दू दू ठो लइके आई बाटे। चलो, ओकर भगा देवा जाए। पापा ओनहु लइया का निकास रख ले हैं मेहरारू। चला दिमाग चलावा, उन्हन के घरे से निकाल, घरे में रहा जी। हाँ। तब अम्मी काउ कही जाए? काउ कही जाए, वो बुढ़वा खूना। हाँ, चला वो बुढ़वा के मिल के मार जाए। हाँ, ओका मार देने, तब तो चली फेंक फाक देवा जाए। बुढ़वा के ना, ओकरा लड़कवन जौन सौतनी एक लइया आइबे। अच्छा। हाँ, ना भियान के तोरे से हिस्सा पूरा पउबा। हिस्सा हम तो ना देब अपने आले में। तब उन्हन एक दिमाग चलावा, उन्हन दुनू लड़कवन खटवावा। तब काउ कही जाए? तब काउ कही जाए, ओका भगावा। पर लड़कवन के पहिले भगाव जरूरी ना, हाँ, उन्हन हिस्सा लइ लेई भियान। पउबा ना पउबा, तिगाड़ो तोरे से एको चवन्नी, ना एको खेते बारी में हिस्सा पउबा, उन्हन लइहें। अब तोहरे सबके नाव बाटे, अब हम कैसे झगड़ा तो हमरे नाव थोड़ी, बुढ़वा भगाव तिगाड़े के नाव, भियान बुढ़वा दई देता, काउ करबा चोरी छुपा जाए की। चलते बुढ़वा से नाव करा लेब ना, पिया खिया के। जब बुढ़वा करे तब ना। अरे, बुढ़वा तो हो सके। रंडियवा के चक्कर में पगलान बा एकदम। कहानी कहाँ मेहरारुओ कलिया के आई हैं, कहानी कहाँ पाई हैं। अरे, के पुछत्तर न रहा होए, उठाई के लेके चला आई होए। अब ओका पूछे, तब अम्मी, तब कैसे होए? कैसे का होए, वही बुढ़वा ठिकाने लगावा और का होए? बुढ़वा ठिकाने कैसे लगाइबो? पहले अपने नाव करा ली ना, बेच खा ली तब। तो बुढ़वा पहले बांका फुसलाई जाए, अपने नाम करवा, तब तो होए ना। बुढ़वा भियान जाए, उन्हन के लिख दे तब। तो ना, नहीं अम्मी, हमरे नाव करा दे हे अम्मी। हाँ, हम तोरे नाव कराओ। करा दे हे अम्मी, हमरे नाव करा दे ना, बुढ़वा को जो मेहरारुआ, उन्हें बेटा के नाव करा दे। कैसे उनके बेटा के नाव करा दे? करा देंगे। नहीं, तू टेंशन जिन ले, रोवा जिन भाई। करा दे हे अम्मी, हमरे नाव करा दे। हाँ, तोहरे नाव करा ना, बुढ़वा के मार तोड़ दे तू। तुम जान लपिया के मारे होए, मार खात गोड़ करा दे तो। कैसे कराई दे बाटी हमने? ना, करा दे। अरे अम्मी, कैसे मिले? मिले, कुल मिले, टेंशन ना, उनके नाव लिखा देंगे। ना लिखाए पइहें। लिखा देंगे। हम बाटी ने, तो टेंशन जिन ला। तब एक दिन बाबू पूछा, देखा का लिखावत, कहिए लिखेंगे। हाँ, आवे तो बुढ़वा के तब पूछी। लेकिन जौन कई मेहरारू बाटे उनके, दू बेटो बाटे उनके नाव लिखा दें तब। कैसे लिख देंगे? लिखा देंगे। ना लिखाई दे। अब अम्मी? तब का कहा तही, टेंशन जिन ला। चला, तब रात के बाबू से पूछे, देखा का नाव कराइए कि ना कराइए। काहे के ना कराइए? आवे आज बुढ़वा के, न मानिए ना, तो रतिये उनका खून के धई दे। उनका बेटउआ बड़ा बड़ा है, पियावत खियावत है उनका। उनका बेटउआ का करिए भैया, कोर्ट कचहरी लड़ब, थाना पुलिस बुलाओ। तब चला, आज पूछ जा समझे। अरे, लड़का बेटवा बा, उनका सही के दई देंगे, अपने बेटवा के देबे। हम बहुत चालाक है, माई कहा था जमीनी में नाम कर दिया। अरे कहा है बेटवा, हम तोकर, तोरे ना हमार जिंदगी में सेवा की है बेटा, हम तोरे ना करब, उनके से ना कर दे बेटा, हम बाटे ने, हमरा जियत में उनके से पाए नहीं पाएंगे। कुछ ना बेटवा, तोरे ना करब हम। बेटा, कौनो दिक्कत जिन लिए, जब ले हम जिए, तोरे नाव करब। उनका सही जाए दे, घुटना में टेक है, हम बाटे ने, हमरे नाव करब ना, हम तोरे नाव करब बेटवा। सेवा सत्कार तू करता बेटा, हम तोरे नाव करब। बुढ़ौती, बुढ़ौती बा बेटा, लेकिन हम तोका हम देब, तोरे नाव दस्तखत मारब, तोरे नाव दस्तखत करब बेटा। हाँ बेटा, दिक्कत जिन लिया बेटा। तोरे नाव करब, वैसे जाए दे सब, तीन फैतनी समय अटक ना है। बहुत होशियार है, 420 है ना रंडे। मेहरारू हैं, कला बाज नहीं है ना, उनको दिमाग ना है ना। अब कहीं बेटवा, तोरे नाव करब, तोरे नाव। जाए दे। चल जाए बुढ़वा के लगे। चल अब चल जाए, सोए के उठा होंगे। तोहार दिमाग खराब बा, तोहार दिमाग खुदे ना, उन्हन हाथ गोड़ मीजत हन, सेवा सत्कार करत हन। अब का करी अम्मी, हम खुदे काम में जाए तब के गोड़ हाथ उनकर दबाए। तू काम करता, उ हाथ गोड़ मेज के फुसलियाई लेहे बाटे। अबे काम में न जाए, बाबू बिगड़ लगे, कहीं के खिया तो बताई। ओकर ना सोचिहे ना। चला बुढ़वा के लगे चली, देखी काउ कहा। चला चल जाए। चल। बाबू, ए बाबू। हाँ, तो ए बुढ़ऊ। हाँ। होश होश बा? हाँ, होश बा, के है? उठा पहिले, काम बा। बतावा, कौन काम बा? उठा पहिले। उठा, उठा पहिले। कौन काम बा, बतावा। का तू करत हा? का करत ही हम? जौन मेहरिया लाई चाहिए। मेहरिया लाई आई है, हमार सेवा सत्कार करत बा, हम ओकर देख। अब हमार बेटउआ का करता? तोहार बेटउआ बाबर बार बा, घूमत बा, लई करता। तोहार बेटउआ हम जौन जिम्मेदार ले, हमार बेटवा सेवा सत्कार करत बा, हम अपन, हमार एक बेटवा बा। तू अपन बेटवा लइके बाहर बिल्ला, हमसे नहीं मतलब। बेटवा मा जौन कमाई खियावत? कमाई खियावत बा, हमें नहीं देत बा। हमार बेटवा से गोड़ हमार ही बेटवा मिजत बा, नहीं मिजत बा। उ गोड़ मीज के तोका खियावत है? हाँ, गोड़ मीजे सेवा सत्कार करत, एक और हमें देत बा। हाँ, कमाई के लई आवत है? कमा के लई आवत, तू अपन देखा, हमार बेटवा देखे, ना हमसे के हमारे भगवान दीन है। ओकरा पूछी आवत है, कब दिन गोड़ मीज आवे, आई जमीन ले। हाँ, हमार बेटवा सही है, बोलत, बोल। बेटवा, जा, मार। अगर हम ना खियाए तो खाए भरे मर जाए। हाँ, ठीक जिन खियावा। कैसे मर गया बताओ, कैसे मर गया? मर गया। जब आप जिनके तो कुर्बान चला, चला, चला। अग्गा तहार माई आ रहे, कि हमार माई आ रहे? हमार माई अग्गा आई। अग्गा हमार माई आ रहे। अग्गा हमार माई आई। अरे, अग्गा हमार माई आ रहे। बच्चा, तू जमीनी में से ना पाइबे। ए, बेटवा, बेटवा, ए, झगड़ा जिन कर जा। देखा, हमार बेटवा ही सेवा सत्कार करत बा। तू देख, थोड़ बहुत जौन पूरा थोड़ बहुत। थोड़ बहुत ना चाहे, पूरा चाहे। कैसे पूरा चाही? कैसे लेबा? सेवा लेबे सत्कार हमार गोड़ नंबर ना तोड़ देबे बा। का हुआ, ये झगड़ा करइए? डंडा का? कुछ ना। का डंडा उठेबे? हमार तो देखा, ए, ए, चल, चल हट। चला निकला यहाँ से, तू बूढ़ा दोनों जने। ए बाबू, चला जमीन हमार नाम कर ले। चला, हाँ, चला, चला। कुछ बेटवा तोरे नाम कर, कुछ न कर, थोड़ा, थोड़ा बात कर। ओकरे नाम कर, माँ सेवा सत्कार का, तू साहब भले ही कर बा। जौन हम 10 लाख के दवाई कराए ही था। 10 लाख का हम दिए थे, अब हमार देख, हाँ, तो मार 10 लाख पी ले एक 10 लाख देखब बाद में, पहले देखब ना। देखबो, पहले चला हमारे बेटा नाम कर। कुछ बेटा तोर नाम कर। चला पहले हमारे नाम कर, चला, चला पहले हमारे नाम कर। कुछ नहीं कर। ना, हमारे नाम चला। मार रे, मार। मार, हाँ, हमारे नाम पहले करा। हमारे नाम, हमारे नाम होई पहले। झगड़ा जिन करा, झगड़ा ना। हमारे नाम होई जमीन। पुरानी, पुरानी, पुरानी होई, मार जा बा, मैं ना करब, ना करब। केहू ना करब। ना, कुछ ना करब, कुछ ना करब। कुछ ना, कुछ ना, कुछ ना, बेटवा।